साथियों, बड़े दुख के साथ कहना पड़ रहा है, हमारे परम पूज्य परम गुरुदेव श्री माधव राम यादव अब इस दुनिया में नहीं हैं। भारत भारती द्वारा सुल्तानपुर रत्न से सम्मानित नटवरी फरवाही अवधी भोजपुरी के कवि और गायक, श्री श्यामचरित मानस महाकाव्य के रचयिता, माँ शारदा से वरदान प्राप्त परम पूज्य परम गुरुदेव श्री माधोराम यादव दोस्तों ब्रह्मलीन हो गए। उनकी आभा को कोट कोट सा प्रणाम करते हुए उनका शिष्य मैं छविलाल पाल और कलाकार साथी गुरु जी के श्रद्धा सुमन चरणों में अर्पित करता हूँ और ईश्वर से प्रार्थना करता हूँ कि उनकी आत्मा को शांति दें। और अब आप सबको एक श्रद्धांजलि गीत की तरफ ले चलते हैं। लेखक हैं हमारे परम पूज्य परम गुरुदेव राज बहादुर उर्फ राणा जी। और चार लाइन गाने की भूमिका में कहना है। अनुपम अमिट हे कलम के सिपाही, कविता सृजन साज सरगम के मोती। बिरहा विधा व्याकरण काव्य साहित्य, मड़ियों की मन का कला थी पिरोती। सारद वरद पुत्र माधो के ढूंढे, पूजा के फूल ले बहारे भिरोती। माधो में माधो हर विलीन होए राना, मिली ज्योति के पुंज में जाके ज्योति। कवि को बड़ा सुंदर भाव में देना पड़ा और कहना है गीत के लाइन में बाबूजी। जीवन खतम हुआ तो, हर जीवन खतम हुआ तो जीने का ढंग आ। जीवन खतम हुआ तो जीने का ढंग आया। जीवन खतम हुआ तो जीने का ढंग आया। अरे जीवन खतम हुआ तो, अरे जीने का ढंग आया। अरे जब बुझ गई शमा तो, जब बुझ गई शमा तो महफिल में रंग आया। जब बुझ गई शमा तो महफिल में, जब बुझ गई शमा तो महफिल में रंग, ओ, जब बुझ गई शमा तो महफिल में रंग आया। जब बुझ गई शमा तो महफिल में रंग आया। जब बुझ गई शमा तो महफिल में रंग आया। कहना है, जो गीत गा रही थी, जो गीत गा रही थी खुशियों का नौ तराना। जो गीत गा रही थी खुशियों का नौ तराना। जो गीत गा रही थी खुशियों का नौ तराना। जो गीत गा रही थी, अरे खुशियों का नौ तराना, वह गीत गर्दिशों में, वह गीत गर्दिशों में गम का बनी फसाना। गीत गर्दिशों में गम का बनी फसाना। गीत गर्दिशों में गम का बनी, ओ गीत गर्दिशों में गम का बनी, ओ गीत छोड़ा माली, अरे पतवार छोड़ा माझी। बगिया को छोड़ा माली, अरे पतवार छोड़ा माझी। बाबा। अरे इस ज्ञान मंजरी का, अरे इस ज्ञान मंजरी का मंजर हुआ बेगाना। ज्ञान मंजरी का मंजर हुआ बेगाना। ज्ञान मंजरी का मंजर हुआ। हाय, ज्ञान मंजरी का मंजर हुआ। हो, ज्ञान मंजरी का मंजर हुआ बेगाना। ज्ञान मंजरी का मंजर हुआ बेगाना। ज्ञान मंजरी का मंजर हुआ बेगाना। परिवार शिष्य शोकित, अरे संग साथियो स्नेही, माधो गुरु की याद में, हर माधो गुरु की याद में आंसू ही अब बहा। माधव गुरु की याद में आंसू अब बहाना। माधव गुरु की याद में आंसू। हाँ, माधव गुरु की याद में आंसू। ओ, माधव गुरु की याद में आंसू अब बहाना। माधव गुरु की याद में आंसू अब बहाना। माधव गुरु की याद में आंसू अब बहाना। बाबूजी, अंतरा क लाइन देना पड़ा और कवि को बड़ा सुंदर भाव में कहना है। का कहना भा? कहना बा, यूपी सुल्तानपुर में बनमई ग्राम सही, यूपी सुल्तानपुर में बनमई ग्राम सही, राम बरन और देवपति का मुकाम सही। राम बरन देवपति का मुकाम सही। राम बरन देवपति का मुकाम, राम बरन देवपति का मुकाम सही। ए भैया, हुए दुई पुत्री एक पुत्री दुलारी। बाबा। हुए दुई पुत्री एक पुत्री दुलारी है। हाँ। महकी माधो और माल से फुलवारी है। महकी माधो और माल से फुलवारी है। महकी माल और माल से, हाँ, महकी माल और माल से फुलवारी है। ए भैया, हाँ। उत्तर प्रदेश के जनपद सुल्तानपुर में कटका खानपुर से 10 किलोमीटर पूरब आने पर देवरार भटमई पावर हाउस पड़ता है बाबूजी। वाह। उसी की दक्षिण बगल में एक बनमई ग्राम है। बनमई गांव में परम श्रद्धेय परम पूज्य माननीय श्री रामबरन यादव का मकान है। और देखें, उनकी पत्नी बाबूजी देवपति जी हैं। दोनों के बीच में दो लड़का पैदा हुआ। एक का नाम परम श्रद्धेय माननीय श्री माले यादव और दूसरे का नाम माननीय श्री माधवराम यादव। कहना है, अगले बंद में कहना है, बड़े भाई माले के तीन पुत्र खास हुए, बड़े भाई माले के तीन पुत्र खास हुए, राम उजागिर ओम प्रकाश सत प्रकाश हुए। राम उजागिर ओम प्रकाश सत प्रकाश हुए। राम उजागिर ओम प्रकाश सत प्रकाश। हाँ, राम उजागिर ओम प्रकाश सत प्रकाश हुए। माननीय श्री माले यादव के तीन लड़का हुए बाबूजी। एक का नाम राम उजागिर यादव, दूसरे के नाम ओम प्रकाश यादव और तीसरे के नाम बाबूजी सत प्रकाश यादव। अगले बंद में कहना है, राम उजागिर अमर जीत सासुअन पाए, राम उजागिर अमर जीत सासुअन पाए, ओम प्रकाश की गोदी में समर जीत आए। ओम प्रकाश के गोदी में समर जीत आए। ओम प्रकाश के गोदी में समर जीत, हाँ, ओम प्रकाश के गोदी में समर जीत आए। सत प्रकाश जी के लाल खेल अंगनैया, सत प्रकाश जी के लाल खेल अंगनैया, चंद्रजीत सभा जीत हैं दोनों भैया। चंद्रजीत सभा जीत हैं दोनों भैया। चंद्रजीत सभा जीत हैं, चंद्रजीत सभा जीत हैं दोनों भैया। बड़े भैया। भैया माननीय श्री राम उजागिर यादव के एक पुत्र हुआ बाबूजी, जिसका नाम अमरजीत यादव बताया गया। और ओम प्रकाश यादव के एक लड़का हुआ, जिसका नाम समरजीत बताया गया। और हमारे सत प्रकाश यादव के बाबूजी दो लड़का हैं, चंद्रजीत यादव और सभाजीत यादव। कहना है, कहना है कि सत प्रकाश जी के लाल खेले अंगनैया, सत प्रकाश जी के लाल खेले अंगनैया, चंद्रजीत सभाजीत हैं दोनों भैया। चंद्रजीत सभाजीत हैं दोनों भैया, चंद्रजीत सभाजीत हैं दोनों, हाँ, चंद्रजीत सभाजीत हैं दोनों भैया। समय चलता रहा, लेकिन हुआ क्या बाबूजी? कहना है। कवि के कहना बा, देखें गीत में का संकेत करते हैं भैया। ए भैया, अरे काल बैरी शोभा सब, काल बैरी शोभा सब हर बिगाड़ी गइलन हो साजल, साजल बगिया के बीरवा अरे उजाड़ी गइलन हो साजल, बगिया के बीरवा। उजाड़ गइले हो साजल बगिया। हाँ, उजाड़ गइले हो, उजाड़ गइले हो, उजाड़ गइले हो साजल बगिया के बीरवा, उजाड़ गइले हो साजल बगिया के बीरवा। ए भैया, कोखिया के भाई माले, अरे छोड़लई जहान हो। सत प्रकाश गइले अधरे परान हो। सत प्रकाश गइले अधरे परान हो। सत प्रकाश गइले अधरे परान हो। अरे राम उजागिर नहिया, हरे राम उजागिर नहिया, अरे बिसारी गइलन हो साजल बगिया के बीरवा, हरे उजारी गइलन हो साजल बगिया के बीरवा। उजारी गइले हो साजल बगिया। हाँ, उजारी गइले हो, उजारी गइले हो, उजारी गइले हो साजल बगिया के बीरवा हो, उजारी गइले हो साजल बगिया के बीरवा। हमारे गुरु माधोराम यादव जी के बड़े भाई माननीय श्री माले यादव के तीन पुत्र हैं बाबूजी, जानते हैं आप लोग। लेकिन देखें, संजोग देख ल्या, आज बड़े भाई गुरुजी के इस दुनिया में नहीं हैं और राम उजागिर उनके बड़े लड़का भी नहीं हैं, सत्य प्रकाश भी इस दुनिया में नहीं है। कहना है, अरे राम उजागिर नहिया, अरे बिसारी गइलन हो साजल बगिया के बीरवा, हरे उजारी गइलन हो साजल बगिया के बीरवा, उजारी गइले हो साजल बगिया। हाँ, उजारी गइले हो, उजारी गइले हो, उजारी गइले हो साजल बगिया के बीरवा, उजारी गइले हो साजल बगिया के बीरवा। ए भैया, ओम प्रकाश जी के अरे होनहार एक लाल हो, नाती समरजीत जी का लूट लिहिस काल हो। नाती समरजीत जी का लूट लिहिस काल हो, नाती समरजीत जी का लूट लिहिस काल हो। ओम प्रकाश यादव भैया के बाबूजी एक ही लाल था, जिसका नाम था बाबूजी समरजीत यादव, उर्फ बड़े प्यार से लोग उसे सोनू सोनू कहते थे। बड़ा होनहार बालक था। जब उसका निधन हुआ बाबूजी, उस समय हमारे गुरु माधोराम जी बड़े संकट में पड़ गए, बहुत खटका में हो गए। कहना है, अरे टूट गइले गुरुजी। उसी समय हमारे गुरुजी बड़े चिंता में हो करके वहां से तमाम उनको बीमारी हो गई। वो चाहे हार्ट की बीमारी रही हो, चाहे चिंता की बीमारी रही हो। अरे टूट गइले गुरुजी, अरे लाचार भइलन हो सूखल बगिया के बीरवा, हरे उजार गइलन हो। बगिया के बीरवा हो, उजार गइले हो साजल बगिया। हाँ, उजार गइले हो, ओ, टेरी में गुरुजी का कहना बा। वाह, वाह। अरे समर्पित बा सेवा में लेखनी, वाह। समर्पित बा सेवा में लेखनी, श्रद्धा सुमन समाधि पे सादर अर्पित बा, समर्पित बा सेवा में लेखनी। अरे जियो भैया। यहीं से गाना थोड़ के मोड़ ले लिया और फिर चलते हैं हम गुरुजी की तरफ। वाह। कहना है, और देखें राणा गुरु की लेखनी कमाल, देखिए। वाह। क्या लिखते हैं बाबूजी? थोड़ा सा कहरवा धुन में लिखत हैं। हाय, तो भा जनमवा गुरुवर के, हाँ। भा जनमवा गुरुवर के, नाचे बहार गावे गनवा, भा जनमवा गुरुवर के। नाचे बहार गावे गनवा, भा जनमवा गुरुवर के। नाचे बहार गावे गनवा, हाँ, भा जनमवा गुरुवर के, भा जनमवा गुरुवर के। ओ भा जनमवा गुरुवर के, भा जनमवा। नाचे बहार गावे गनवा, भा जनमवा गुरुवर के। बड़ी खुशी बा। नाचे बहार गावे गनवा, भा जनमवा गुरुवर के। बनमई के पावन धरती पर जब हमारे परम पूज्य परम गुरुदेव श्री माधोराम का जन्म होता है, पूजनीय सम्मानीय श्री रामबरन यादव के घर में पत्नी उनकी बाबूजी, हमारे गुरुजी की माता, माता देवपति के गोद में जब हमारे गुरुजी का जन्म होता है बनमई के धरती पर, तो उस समय कितनी बड़ी खुशहाली होती है, जिसका कोई जवाब नहीं होता है। तमाम गांव देश के महिलाएं जुट के मंगल गीत गाती हैं बाबूजी। मंगलचार होता है, सोहर होता है, तरह तरह के गीत गौनी होता है जब बच्चा पैदा होता है। तो हमारे राणा जी गुरुजी का लिखते हैं कि नाचे बहार गावे गनवा, भा जनमवा गुरुवर के। नाचे बहार गावे गनवा, भा जनमवा गुरुवर के। नाचे बहार गावे गनवा, हाँ, भा जनमवा गुरुवर के, भा जनमवा गुरुवर के। ओ भा जनमवा गुरुवर के, ओ भा जनमवा। नाचे बहार गावे गनवा, भा जनमवा गुरुवर के। नाचे बहार गावे गनवा, भा जनमवा गुरुवर के। ए भैया, सन 1948 में रहा नवंबर 11, रूप शील गुण धाम ज्ञान के, अरे मोहनी साज संवारा। राम बरन के अंगनवा भा यवनवा गुरुवर के। राम बरन के अंगनवा भा यवनवा गुरुवर के। राम बरन के अंगनवा, हाँ, भा यवनवा गुरुवर के, भा यवनवा गुरुवर के, भा यवनवा गुरुवर के, भा यवनवा। राम बरन के अंगनवा भा यवनवा गुरुवर के, राम बरन के अंगनवा भा यवनवा गुरुवर के। धीरे धीरे सयान होने लगे बाबूजी। बहुत होनहार के साथ जो काम करते थे और जहां जाते थे, उनकी सूरत देख करके लोग बहुत खुश हो जाते थे और लोग विचार करते हैं कि ये लड़का आगे चल के बड़ा विद्वान होगा। रूप रेखा देख करके बाबूजी, धीरे धीरे समय चलता रहा और संजोग देखें, जब गुरु थोड़ा सयान हुए बाबूजी, तो कहना है, और उनके पिताजी का स्वर्गवास हो गया, श्री राम बरन यादव जी का स्वर्गवास हो गया। तो गुरुजी और हमारे गुरु के बड़े भाई श्री माले यादव जी, माले यादव जी और हमारे गुरुजी बड़े संकट में पड़ गए। लेकिन हुआ क्या? आए जवानी मिली नौकरी, इंटर कॉलेज पलिया, चली लेखनी धारा प्रवाह, अरे शोर भय गलिया गलिया, कविता लिखते रातों दिनवा, गूंजत रनवा गुरुवर के। कविता लिखते रातों हमारे गुरुजी कलकत्ता गए थे, वहीं कलकत्ता से उनके लेखनी शुरू हुई। पहली बिरहा राम और हनुमान युद्ध में रच डारा, उन्होंने बिरहा में लिखे हैं बाबूजी। और कलकत्ता से जब लौट के आए पिता के मरने के बाद, और जब दोबारा जाते हैं, तो दोबारा फिर लौट के आए घर। और जब घर आए बाबूजी तो नौकरी मिली पलिया इंटर कॉलेज में। तिबारा कलकत्ता नहीं गए, तो यहीं नौकरी करने लगे और यहीं से गाना का शुरुआत कर दिए। बिरहा, भोजपुरी, कजरी, कहरवा, तमाम गीत लिखना शुरू किए। और धीरे धीरे हमारे गुरुजी गाना भी शुरू किए। अपने समय में बहुत अच्छा गाते भी थे। और धीरे धीरे उनके तमाम चेला लोग बढ़ने लगे। लेकिन कहना है, ए भैया, तो कविता लिखते रातों दिनवा गूंजे तरनवा गुरुवर के। कविता लिखते रातों दिनवा गूंजे तरनवा गुरुवर के। कविता लिखते रातों दिनवा गूंजे तरनवा गुरुवर के हो, गूंजे तरनवा, ओ गूंजे तरनवा गुरुवर के हो, गूंजे तरन। कविता लिखते रातों दिनवा गूंजे तरनवा गुरुवर के। कविता लिखते रातों दिनवा गूंजे तरनवा गुरुवर के। गुरु माता लखी देवी से भा विवाह व्यवहार। कूड़े भार के पास इरूल एक चौराहा है, इरूल ग्राम सभा में हमारे गुरु जी का विवाह हुआ है। लखी देवी उनकी पत्नी है बाबूजी। कहना है कि गुरु माता लखी देवी से भा विवाह व्यवहार, किलकारी मारे गोदिया में, किलकारी मारे गोदिया में, हर बबुआ पवन कुमार। तो द्वारे होता मंगल गनवा, हंसे ललनवा गुरुवर के। द्वारे होता मंगल गनवा, हंसे ललनवा गुरुवर के। द्वारे होता मंगल गनवा, हंसे ललनवा गुरुवर के, हंसे ललनवा, ओ हंसे ललनवा गुरुवर के, हंसे ललन। द्वारे होता मंगल गनवा, हंसे ललनवा गुरुवर के। द्वारे होता मंगल गनवा, हंसे ललनवा गुरुवर के। हमारे गुरु माधवराम जी के एक पुत्र हुआ बाबूजी, जिसका नाम रखा गया पवन कुमार यादव। बड़े प्यार से लोग उसे नेता नेता कहते हैं। नेता के नाम से सब लोग जानते हैं बाबूजी, लेकिन नाम है उनका पवन कुमार यादव। और धीरे धीरे जब पवन कुमार यादव सयान हुए तो पवन कुमार भैया की शादी होती है। और कैसे होती है बाबूजी? कहना है, पवन और शीला के गुलशन में मानस कंज दुलारा। शीला यादव के साथ हमारे पवन कुमार यादव की शादी होती है और दोनों के बीच में बाबूजी एक लड़का पैदा हुआ, यानी हमारे गुरुजी के नाती पैदा हुआ, जिसका नाम मानस कंज रखा गया। और एक छोटी सी बिटिया है बाबूजी, जिसका नाम कविता यादव बताया गया। ए भैया, पवन और शीला के गुलशन में मानस कंज दुलारा, कविता जैसन फूल सी गुड़िया, कविता जैसन फूल सी गुड़िया, अरे हरी झोली में डारा, गावे डारी गीत सुगनवा, खिला चमनवा गुरुवर के। गावे डारी गीत सुगनवा, खिला चमनवा गुरुवर के। गावे डारी गीत सुगनवा, खिला चमनवा गुरुवर के, खिला चमनवा गुरुवर के, खिला चमनवा गुरुवर के, खिला चमन। गावे डारी गीत सुगनवा, खिला चमनवा गुरुवर के। गावे डारी गीत सुगनवा, खिला चमनवा गुरुवर के। और देखे हमारे गुरुजी के गीत से, वो चाहे बिरहा, कजरी, कहरवा, सोहर, नटका जो भी था बाबूजी, और धीरे धीरे हमारे गुरु जब गा रहे थे तो देख करके, नकल करके बाबूजी, हमारे सुल्तानपुर में शायरी का प्रचार हमारे गुरुजी ने किया था। अपने बाबूजी साज बाज के साथ और अपने धुन बाणी से हमारे गुरुजी शायरी भी गाना शुरू किए। लेकिन देखे, कहना है कि केतना गीतकार गायक भए और केतना भए नचनिया। हमारे गुरुजी के बिरहा से और कजरी कहरवा भजन से हमारे गुरुजी के अंदर में लगभग 250 चेला उनकी गीत को गा रहे हैं। वो चाहे गायक के रूप में हो, चाहे नाच के रूप में हो, चाहे कवि के रूप में हो। ए भैया, केतना गीतकार गायक भए, अरे केतना भए नचनिया, केतना कथाकार पैदा भए। अरे गुरु से लगी लगनिया, हाय, हाय। करते भागवत कथनवा, चूम चरणवा गुरुवर के। करते भागवत कथनवा, चूम चरणवा गुरुवर के। करते भागवत कथनवा, चूम चरणवा गुरुवर के हो, चूम चरणवा। ए, चूम चरणवा गुरुवर के हो, चूम चरणवा। ए, करते भागवत कथनवा, चूम चरणवा गुरुवर के। करते भागवत कथनवा, चूम चरणवा गुरुवर के। इतने ना बाबूजी, हमारे गुरु जी के द्वारा कथाकार भी पैदा हुए, हाँ। जैसे फैजाबाद के अजय कुमार यादव जी, हाँ। कथा ई श्यामचरित मानस प्रचार कर रहे हैं, कथा कह रहे हैं। वाह। एक छोटी सी बिटिया है 10 वर्ष की, जिसका नाम पूजा किशोरी बताया गया है, हाँ। ये भी कथा शुरू कर दिया है। कहना है, वाह। ए भैया, हाँ। तो करते भागवत कथनवा, चूम चरणवा गुरुवर के। हे, करते भागवत कथनवा, चूम चरणवा गुरुवर के। करते भागवत कथनवा, चूम चरणवा गुरुवर के हो, चूम चरणवा। हे, हे, चूम चरणवा गुरुवर के हो, चूम चरणवा। हे, करते भागवत कथनवा, चूम चरणवा गुरुवर के। करते भागवत कथनवा, चूम चरणवा गुरुवर के। और हमारे गुरु जी के अंदर में कई कवि हुए हैं बाबूजी, जैसे राज बहादुर राणा जी कविता लिखने का काम कर रहे हैं। वाह। और दूसरे हमारे ये श्री जयनारायण यादव जी हैं, राजकरण निषाद जी हैं, वाह। और देखें राम अभिलाष साईं जी हैं, राम यश यादव जी हैं, वाह। परमानंद यादव जी हैं, वाह। और नागेंद्र यादव जी हैं। वाह। ये सब बिरहा लिखने का काम कर रहे हैं, वाह। हमारे घराने में। वाह। तो कहना है, वाह। ए भैया, तो करते भागवत कथनवा, चूम चरणवा। करते भागवत कथनवा, चूम चरणवा गुरुवर के। करते भागवत कथनवा, चूम चरणवा गुरुवर के हो, चूम चरणवा। ए, चूम चरणवा गुरुवर के हो, चूम चरणवा। ए, करते भागवत कथनवा, चूम चरणवा गुरुवर के। करते भागवत कथनवा, चूम चरणवा गुरुवर के। श्याम चरित मानस रच डाए, विजय ध्वजा लहराया। कहैं आधुनिक तुलसी लोग, अरे एक दिन भए पराया। ये हमारे गुरुजी जब श्याम चरित मानस लिखे बाबूजी, 4 वर्ष में तैयार हुआ। और जब श्याम चरित मानस आया मार्केट में बाबूजी, लोग पढ़ना शुरू किए, तो हमारे गुरुजी का सम्मान और बढ़ गया। क्योंकि बिरहा, लोकगीत, शायरी के साथ साथ हमारे गुरुजी ने श्याम चरित मानस नौ खंड में बाबूजी लिखे हैं। तो जहाँ माधोराम यादव कवि कहा जाता था, वहाँ माधो दास भी हो गए हमारे गुरुजी। नौ खंड में श्याम चरित मानस की रचना किए हैं। ए भैया, कहना है कि श्याम चरित मानस रच डाले, विजय ध्वजा लहराया। कहैं आधुनिक तुलसी लोग, अरे एक दिन भए पराया। और भीजै आंसू में नयनवा, भा निधनवा गुरुवर के। यही गाना करुण रस की तरफ मोड़ ले लिया। आप सबको मालूम होगा, फेसबुक के माध्यम से 22 अगस्त दिन रविवार शाम 7 बजे हमारे गुरुजी इस दुनिया को छोड़ के चले गए। तो देखे, गाना बाबूजी करुण रस की तरफ मोड़ ले लिया। कहना है कि भीजै आंसू में नयनवा, भा निधनवा गुरुवर के। जिस समय शाम 7 बजे हमारे गुरुजी का स्वर्गवास होता है, हाँ। उनके घर के लोग, बाबूजी और गांव के लोग जुटते हैं और देखें, फेसबुक पर डाला गया। वाह। और जब फेसबुक पर डाला गया बाबूजी, तो पूरे विश्व में फैल गया कि माधव राम यादव कवि, श्यामचरित मानस महाकाव्य के रचयिता अब इस दुनिया में नहीं हैं। वाह। जहाँ जो सुनते हैं बाबूजी, रोते हैं। हाँ। और हम भी 10:30 बजे रात में चल के घर से भाग के उनके घर पहुँचता हूँ। हाँ। जब खबर पाया रात में नेता भैया के फोन के द्वारा, वाह। तो देखें, कवि को बड़ा सुंदर एक विदेशिया लाइन में देना पड़ा बाबूजी। वाह। का कहना बा? कहना बा, हाँ। मित्र मित्र रिश्तेदार संगी साथी शिष्य रोवे। हाँ। ए भैया, हर गौवा समाज सबके बरसे नजरिया। पीरवा उठैली गईले धरती क हीरवा हो। हरे तरसई कलम रोवे बिरहा सयारिया। हरे घर परिवार तजि के अगुआ पराया भइले। हरे जुटलई हजारन बाबू दुअरा पे भीड़िया। श्रद्धा के सुमनमा अर्पित चरनिया पे। अरे बिना हो खेवैया दिशाहीन भय नवारिया। जनपद के कोने कोने से, वो चाहे नेता के रूप में रहे हों, चाहे रिश्तेदार मित्रगण रहे हों, चाहे शिष्य हमारे गुरु के रहे, जे जहाँ सुनता है बाबूजी, दूसरे दिन गुरु के द्वार पर बाबूजी भीड़ लगना शुरू हो गई। तमाम तांता लग गया और जिस समय गुरुजी की अर्थी दलान से निकाल के बाहर लाया जाता है, अपार भीड़ हो गई बाबूजी। और उस अपार भीड़ में हमारे गायक कलाकार कई जिला से, वो चाहे सुल्तानपुर के रहे हों, चाहे अमेठी के रहे हों, चाहे प्रतापगढ़ के रहे हों, चाहे जौनपुर के रहे हों, अम्बेडकर नगर फैजाबाद की तमाम कलाकार साथी, तमाम कविगण मित्र आकर के हमारे गुरुजी के उस अर्थी में शामिल होते हैं और उनका सम्मान करने के लिए उनके बाबूजी द्वार पर हजारों की संख्या में तमाम भीड़ हो जाती है। देखें, तमाम नेता लोग आ जाते हैं बाबूजी। और कहना है, श्रद्धा के सुमनवा अर्पित चरनिया पे, अरे बिना हो खेवैया दिशाहीन भय नवारिया। हमारे कलाकार, वो चाहे माननीय श्री शास्त्री यादव रहे हों, चाहे हमारे भारत कवि सुनते हैं तो वो भी अपने साथियों के साथ गुरु के द्वार पर पहुंच जाते हैं। हमारे शिवराम यादव जी हैं लम्हुआ से, और सुरेंद्र यादव जी हैं, और हमारे अनिल नादान जी हैं, और हमारे घराने के तमाम कलाकार जैसे हरि प्रसाद यादव, शिव प्रसाद यादव, रामकरण, राजकरण निषाद, रामकरण और हमारे राम बहादुर यादव, ऐसे तमाम जैसे बलराम यादव हुए, अजय यादव हुए, ऐसे ऐसे बाबूजी साबस राम, मंगल पाल और हमारे महगू पाल, ऐसे ऐसे तमाम कलाकार गुरु के द्वार पर बाबूजी जुटना शुरू हो गए। अपार भीड़ हो गई। तो देखे बाबूजी, कहना है, माधव गुरु जी के अमर भइली लिखनिया, पावन पुनीत सपन भइली चरनिया। पावन पुनीत सपन भइली चरनिया, पावन पुनीत सपन भइली, भइली चरनिया हो, भइली चरनिया हो, भइली चरनिया, पावन पुनीत सपन भइली चरनिया। 22 अगस्त 2021 हो, 22 अगस्त 2021 हो, 22 अगस्त 2021 हो। 7 बजे शाम रूठ गएन जगदीश हो। 7 बजे शाम रूठ गए जगदीश हो, 7 बजे शाम रूठ गए जगदीश हो। मानस के मारतंड, मानस के मारतंड, बाबा। अरे समेटे किरनिया, हाँ। पावन पुनीत सपन भइली चरनिया। पावन पुनीत सपन भइली चरनिया, पावन पुनीत सपन भइली, भइले चरनिया हो, भइले चरनिया हो, भइले चरनिया। पवन पुनीत सपन भइले चरनिया, पवन पुनीत सपन भइले चरनिया। और उस समय हमारे घराने के तमाम कलाकार भैया, तमाम कलाकार जुटना शुरू कर दिए। और संजोग से देखें, हमारे हरिपाल यादव ने बड़ी जिम्मेदारी निभाया है और हमारे शास्त्री यादव ने बड़ी जिम्मेदारी निभाया है। जिस समय चिता सजाने की बात आती है बाबूजी, सब चेला मिलके और उनके रिश्तेदार हमारे गुरुजी के ओम प्रकाश भैया दिल्ली में थे, सुने तो भाग करके आए। और बाबूजी अमरजीत जब उड़ीसा में थे, सुने तो भाग करके आए। और हमारे डॉक्टर संत राम यादव उसी गांव के और उनके परिवार के सब लोग मिल करके बाबूजी सब रोने लगे और अर्थी सजाने का काम करते हैं। फूल माला से गुरुजी को लादा गया, नहला धुला कर तख्ता पे लेटा करके उनको सम्मान, सब लोग फूल चढ़ा रहे हैं, सब लोग गोड़ धर रहे हैं। बाबूजी, हमारे सुल्तानपुर के पूर्व विधायक माननीय श्री अरुण वर्मा भी आए थे और पूर्व विधायक माननीय अनूप संडा जी आए थे। और देखें, रुदौली से चल के रामचंद्र यादव विधायक आए थे, आनंद सेन यादव बीकापुर वाले आए थे बाबूजी। और हमारे जिला के अध्यक्ष श्री पृथ्वीपाल यादव जो समाजवादी पार्टी के हैं, तमाम ऐसे लोग, चाहे वो ब्लॉक प्रमुख रहे हों, चाहे जिला के अधिकारी कर्मचारी रहे हों, हमारे पत्रकार बंधु आए बाबूजी, और हमारे तमाम कविगण आए, जैसे हमारे भारत यादव कवि और इधर पूर्वांचल के बड़े अच्छे लेखक हैं गया कवि जी। बाबूजी जब सुनते हैं तो उनका बड़ा कष्ट होता है। और हमारे घराने के तमाम कवि, गायक, नाचने वाले, एकदम गुरु के द्वारे पर भीड़ लग गई बाबूजी। और सब बड़े सम्मान के साथ अर्थी को साजा गया, फूल माला से लादा गया और उनके निवास से लेकर के गुरुजी को जब निकला गया बाबूजी, और देखें गांव के उत्तर वो गुरुजी की ट्यूबवेल है और वहां उनका चक है और उनकी बाग है। उसी बाग में ला करके गुरुजी का दाह संस्कार करने का काम किया जा रहा है। तो कहना है बाबूजी, और मायंग से चल के श्रीमती कमला यादव जो समाज सेवी हैं, वो भी पहुंचती हैं। कूड़ेबहार के ब्लॉक प्रमुख सोनू सिंह भैया पहुंचते हैं। ऐसे ऐसे तमाम लोग पहुंच करके गुरुजी की चरणों में श्रद्धांजलि अर्पित करते हैं बाबूजी। कहना है, और सजा करके जिस समय गुरुजी के अर्थी को चिता पर साजा गया, उस समय देखे भगवान की माया, हवा चलने लगी और पानी भी बरसने लगा। कहना है, ए भैया, कि गुरु माधो भए पांच तत्व में विलीन हो, गुरु माधो भए पांच तत्व में विलीन हो, गुरु माधो भए पांच तत्व में विलीन हो। अंतिम दर्शन में जुटी हस्ती नामचीन हो। अंतिम दर्शन में जुटे हस्ती नामचीन हो। अंतिम दर्शन में जुटे हस्ती नामचीन हो। अरे गोदिया सुलाए, गोदिया सोवाए अपने, अरे लाल को धरनिया, पावन पुनीत सपन भैली चरनिया, पावन पुनीत सपन भैली चरनिया, पावन पुनीत सपन भैली, भैली चरनिया हो, भैली चरनिया हो, भैली चरनिया, पावन पुनीत सपन भैली चरनिया, पावन पुनीत सपन भैली चरनिया। और देखे भगवान की माया, उस समय बाबूजी संजोग देखे, इंद्र भगवान ने पानी भी बरसाया। जब चिता पर रखा गया शरीर को बाबूजी, तो उस समय आंधी और पानी भगवान ने बड़ी कृपा किया कि झुर झुर पवन तही छन, अरे बेनिया डोलाए। रोया है बादल भी नीर बरसाए। रोया है बादल भी नीर बरसाए, रोया है बादल भी नीर बरसाए। ए भैया, अरे देते पुत्र पवन, देते पुत्र पवन, अरे चिता में अग्निया। देते पुत्र पवन, अरे चिता में अग्निया। पावन पुनीत पावन भइली चरनिया। पावन पुनीत सपन भइली चरनिया। पावन पुनीत सपन भइली चरनिया हो, भइली चरनिया हो, भइली चरनिया। पावन पुनीत सपन भइली चरनिया। पावन पुनीत सपन भइली चरनिया। हमारे कल्लू निषाद सुल्तानपुर से चल के दुबई वाले आकर के गुरुजी के फूल माला चढ़ाते हैं बाबूजी। लल्लन निषाद हैं, उनके साथ में 10-12 लोग आकर के गुरुजी का सम्मान करते हैं। वाह। ये हमारे नगेंद्र यादव कवि हैं, पांडे बाबा से चल के आकर के सम्मान करते हैं गुरुजी का। अगले बंद में बाबूजी कहना है कि साथी छबिलाल पाल देते श्रद्धांजलि, साथी छबिलाल पाल देते श्रद्धांजलि, साथी छबिलाल पाल देते श्रद्धांजलि। हमारे साथी रमेश चंद यादव और कृष्ण कुमार उर्फ चुन्नू पांडे, हमारे राम कुमार और हमारे राजेश कुमार, अजीत यादव कोछा से चल के, ये सारे लोग मिल करके गुरुजी का सम्मान करते हैं। और हमारे संतोष बड़ा लड़का भी ये चित्र को खींच रहा था बाबूजी। कहना है कि साथी छबिलाल पाल देते श्रद्धांजलि, साथी छबिलाल पाल देते श्रद्धांजलि, साथी छबिलाल पाल देते श्रद्धांजलि। नम आंखें राना के अर्पित गीतांजलि, नम आंखें राना के अर्पित गीतांजलि, नम आंखें राना के अर्पित गीतांजलि। अरे रोवई कलम गुरु, रोवई कलम गुरु, हरे तज देहले दुनिया। पावन पुनीत सपन भइली चरनिया। पावन पुनीत सपन भइली चरनिया। पावन पुनीत सपन भइली चरनिया हो, भइली चरनिया हो, भइली चरनिया। पावन पुनीत सपन भइली चरनिया। पावन पुनीत सपन भइली चरनिया। गुरुजी के बाग में, ट्यूबवेल के बगल में, चक के बगल में, बड़े सम्मान के साथ पूरा जनपद के बड़ी चार पांच जिला से लोग आकर के हमारे गुरुजी का सम्मान के साथ बाबूजी देखे अंतिम संस्कार किया गया। और अंतिम संस्कार किया गया, सबकी आंखों में आंसू है उस समय। वो चाहे मर्द रहा हो, चाहे बच्चे रहा हो, चाहे औरत रही हो बाबूजी, सब गुरु की याद में रो रहे हैं। और देखे एक लाइन में का कह रहे बाबूजी, रोवे शिष्य गण कवि, रोवे शिष्य गण कवि, हर अँसुआ बहाई के, और कहाँ गइला गुरु हमहन के बिसराई के, कहाँ गइला गुरु हमहन के बिसराई के, कहाँ गइला गुरु हमहन के बिसराई के, हमहन के बिसराई, हमहन के बिसराई के, कहाँ गइला गुरु हमहन के बिसराई के, कहाँ गइला गुरु हमहन के बिसराई के, कहाँ गइला गुरु। चला गया गुरु, आगे होई गई अंधियरिया। तुहैं बिना अब के देखावे डगरिया। तुहैं बिना अब के देखावे डगरिया। तुहैं बिना अब के देखावे डगरिया। ए भैया, कला क्षेत्र में हमारे गुरुजी का बड़ा सम्मान रहा बाबूजी। कहना बा, संगीत कला वेद में परचम लहराई के, संगीत कला वेद में परचम लहराई के, और कहाँ गइला गुरु हमहन के बिसराई के, कहाँ गइला गुरु हमहन के बिसराई के, कहाँ गइला, हमहन के बिसराई के, ओ, हमहन के बिसराई, हमहन के बिसराई के, कहाँ गइला गुरु हमहन के बिसराई के, कहाँ गइला गुरु हमहन के बिसराई के, कहाँ गइला गुरु। आखिर बंद में बाबूजी कहना है, का कहना बा? अजय नगेंद्र जय नारायण और राम जस यादव। राज करन अभिलाख साईं, अरे स्वर्ग गए गुरु माधो। अर्पित बा सेवा में लेखनी, गौरों की गाथा में गीत ज्ञान गर्भित बा, समर्पित बा सेवा में लेखनी। धन्यवाद।